किंचा नीक से हेरेउ। अरे हेरी त हम। अरे आराम से हेरो, कोनो हुआँ। हे, हियाँ काटती है, हियाँ काटती है, या हियाँ काटती है, या हियाँ काटती है, हियाँ काटती है। अरे हियाँ, हियाँ काटती है, कहत हई। कतना हेरी तहन मिलती नाय नाय की बहिनी कहाँ। हमरे बहिनी का कहा है? अरे हम तोहरे बहिनी का कहेनी? तो काहे कहे हो कि तोहरी बहिनी का? हम तोहरे बहिनी के नहीं कहन भाई। जबान संभार के बात करा, करा के बता, चाहे जो ये हमरे हेरे चाहे ना हेरे। अब तू लड़े ठान लियो, हम जो कही तान तोहे नहीं कहेन भाई। ले हेरो। हियाँ काटती है। अरे हियाँ, हियाँ काटती है। का जनी कहाँ चली गई जुइया इनकी मैया का नहीं। अब तू हमरे अम्मा गरिया? हम जुइया कही तहन, हम तुहे नहीं कही तहन। तू तो कहा तो कानी कहाँ चली गई इनके मैया का ना। हम तुहे नहीं कही तहन, तू बार बार लड़े पुतारू हो जात हो। तू बार बार लड़े पुतारू हो जात हो। हम जतना नहीं बोलता हन, उतना तू लड़ाई ठानती हो। तो तू काहे के हमरे अम्मा और बहन के गरियावत हो? हम तुहे नहीं गरियाए ने, बताई तहन। तू गरियाव है। हम कही तहन नहीं गरियाए ने। गरियाव का तई? हम कही तहन हम जुइया गरियाए नहीं मिलत रही। अब तोहरा हमहू गरियाओ बब्बे। हाँ, तू गरिया के देखो। ना तुहे मूड़ फोड़ डाल तो बतायू। मुंह ना खोलायो, नहीं खोल दिया बना। हाँ, तो तुम मुंह खोल के दिखाओ तू। बड़ी हुआ बनाथिन। जानेन के मुंह ना खोल पाओ, ललकारा थे हमें। कौन जरूरत रहत है इधर उधर गावे का? कतना तुम्हें समझाए रही थे कि घर के बुराई नहीं करे के चाही। हमार बुराई तू दूसरे जाए करत हो कि हमें ई नहीं देते, हमें ऊ नहीं देते, हमें ऊ नहीं देते। कबो यहो सोचत हो कि कैसे जाती दुई पैसा कमाथिन? घर हमका चलावे के रहत है, तुम्हें सबका हुक्म डोलावे के रहत है। अरे कैसे नहीं पता रहत, हमहू जानी, चाहे साइकिल से जाओ चाहे गाड़ी से जाओ। चाहे जितना समझाओ, इनके समझ में कुछ अउते नहीं। मनई कहत है कि अपने घर के बुराई नहीं करे के चाही, दुनिया हंसत है। ये दुनिया भर में गाय देहे हैं कि हमार मनसेधू ई नहीं देत, हमार मनसेधू ऊ नहीं देत, हमार मनसेधू ऊ नहीं देत। इतनी महंगाई आइ गए बाटे, साग सब्जी देखे कि तोहे सबके कुन्ना बुन्ना देखे। कहाँ ले साया साड़ी ब्लाउज रोज रोज लावे, रोज तोहर घटे रहत है। हुआँ उ तो बतावत हैं ओके भौजाई से कुनलवा के कि मैं तो कुछ देबे लेबे नहीं करते। खोपड़ी तो खराब होइ गए बाटे। यहरी वहरी गई हैं कि हमें साड़ी नहीं मिलते, हमें चुरिया नहीं मिलते, हमें कुन्ना नहीं मिलते, हमें बुन्ना नहीं मिलते। कुनलवा के भौजी से जाके हुआँ बतावत रही ने, बेइज्जती कराए आयु हमार। दिहाड़ी करे जाई थे, कहियो पैसा मिलत, कहियो नहीं मिलते। वह सबका का है, कैसे घर गृहस्थी चलत है, ओका तो मनसेधुए जानत है। वह सबका खाली हुक्म डोलावे के रहत है। चिल्लाओ ना, जब दुनिया भर में गायु तो नहीं जानी है। अरे चुप रहा, तलहास मुंह ना फैलाओ। वो चीज कहे सुना मनी है ना, ना कढ़ाई दी है। गिरायु ना हमका नहीं मारा बब्बा कंटार, तोहार दिमाग सही होई जाए। तू हमें ललकारा था। ललकारी तहन, तुम्हें कौन जरूरत रहा कुनलवा भौजी से कहा ताकि हमें ई चीज नहीं देते, वो चीज नहीं देते? जो लाइक दियो तो कही। लाइक दियो तो कही, दिहाड़ी करे में कई रुपया मिलत है? एक दिन करके जाओ, देखो कैसे घर चलत है। साग सब्जी देखत यहाँ इतनी महंग होई गए बाटे। अरे जौने हिसाब से हम कमात हन, वही हिसाब से पहिनावत ओढ़ावत हन। खाली ई चाही, ऊ चाही। एका तुम्हें पता नहीं कैसे हम जाई थे काम करे हुआँ। तू हमें ललकारा था, कैसे हमें नहीं पता है? साइकिलिया से जात हो। अरे साइकिलिया जाए वाली बात नहीं करता हन। हमहू सबई बहुत सुख मा नहीं जाइत काम करे, और मेहनत करे परत है, गोड़े के पसीना खपड़ी पे चढ़त है उल्टा। ई का होइ गया रे? हे, हमें लागत कुछ होइगा का? अने यहाँ से बोल देहन हम। चलो तुम्हें डॉक्टर खिया लेके चली, चलो तुम्हें डॉक्टर खिया लेके चली। उठाओ। डॉक्टर खिया नहीं, कॉस्मेटिक पे। रह दियो, हम कहूँ ना ले जाब।